याद करके आए हो कि नहीं? जी गुरुजी। ये बताइए, पहले मुर्गी आई कि अंडा आया? अच्छे, सवाल बतावा तुम। पहले मुर्गा आई। युवराज, आप बताइए। पहले मछली आई। डुग्गू भाई, आप बताएं। पहले गुरुजी मोनालिसा आई। ओ। खेली जाए। आज डुग्गुआ नहीं है। स्कूले गा होए। हाँ। ये हमारे, ये क्या चीज़ लाई? ए, अच्छे तू आइएगा। हाँ। हैं? तू हमका तो बोलउबो नहीं करता, तू बहुत रंगाव खेला था। हैं? माटी से। माटी से? ना, हम माटी ना खेलब, हमरे अम्मा बहुत मारा थी। चला, अक्का बुक्का खेली। चला। चल। लुका हम करब। अच्छा, ठीक है, तू कर। अक्का बुक्का तीन तुलका, चौवन लाठी मारी था, भादव में करेला पाके, पक्का पक्का हम खाई, कच्चा कच्चा नेक दी, नेगन चोरी, हथवा कटोरी, तोरी, पाँच बीड़ा पान लावे, डिपुली डुपु, डुकाया। अक्का बुक्का तीन तुलका, चौवन लाठी मारी। ए वाला ना होए। एमे मजा नहीं आवती है। उ वाला खेला, उ वाला। कौन? जौन उ गदावा वाला उड़ावा थी, उ वाला चला खेली। चला, चला। हाँ। वो हेलीकॉप्टर खेलना है। ठीक है, उड़ावा। चिड़िया उड़। चिड़िया उड़। तोता उड़। तोता उड़। गदा उड़। हम ना उड़ाऊ, सब जानी थे। चिड़िया उड़, तोता उड़, मैना उड़, चील उड़, गधा उड़। उड़ा ना। हमका मालूम है, हम आराम से मारे। बहुत तेज मारा थी। ए, वो देखो, वो चिड़िया। का बा? बेईमानी चुका, बहुत हरामी हूँ। एक तो गिर पड़े हो। ना। आना जी ना आराम से, हाँ। लेकिन हमार चांदी मिशन कहाँ से बेईमानी तू करता है? नहीं, न मरो, जा। बहुत तू जने अपने बकात है। मारे लेते रे, बताओ तो, ये हमार चानी है, बहुत है। नहीं, चानिया रही। ये बिना हम नहीं आए तो सबके साथे खेले। हम अपन ये बिना अकेले खेली थे, मेरे बाबू बिगड़ा थी, काहे नहीं खेला करा। तू सब जने, दोनों जने बहुत हरामी। मार, मार, मार। हम बताए देब अपने बाबू जी, हमके बहुत मारे गया। हम ऊपर नगर पे। दो जने हमका मारत रहती है, बेटा, एक जनी, एक जनी। अपने बलैया डुग्गू आवा खेला है। अब हम कहे, टाइम ना आवत है। हम अउबे न करब आज, हमरे घरे अउबे तो बहुत तोका दुइ जने मारब। हम जाते पढ़े अब, हम ये खेलबे न करब तो सबके साथ। जा। हम आया हमरे घरे, आया हमरे घरे, तार दतवो तोड़ लेबे। आई। हाँ, खेली। चिड़िया। का बा रे डुगुआ? हमका जोड़िया, मन अच्छे न पोरी, हमार पुरखइया उचार ये मारे बाबू। चला भियान डुग्गू अगर दिखाई दे तो उनका हम कान उनका हम चीर दाब, देखब उनका हम बताओ। चला ठीक है, डुग्गू तू जा पढ़े, फिर हम उनका हम देखी था। चला। उनका हम बताई सब। ठीक है, हम जाते हैं पढ़े, हाँ। उनका हम बताई थे। उनका बहुत मारे हैं। उनका हम बताई थे, उनका बहुत मारे, उनका हम बताई थे, जा पढ़े तो। 5 रुपया ले बाटे बाबू। अब आज छुट्टा है, जा लौटे तो फिर बाद में देबे। डुगुआ के मारा गया, बहुत मजा आया। स्कूल में माई ने खूब चिल्लाए तोरे का। हमका चिढ़ा चिढ़ा, लेकिन गुरुजी बता दे तो। हाँ, हाँ। लेकिन अब चली जा, मजा आया, चला। करा जाए, का करे, कितना टेंशन काहे के लेते हो? इतना समय होइ गया, बच्चन हमार कहाँ निकल गए, पढ़े के टाइम ओवर हो चली जाती है। बाप रे बाप, 9 बज गया। कै बजे यहाँ आवे दे, इनका सबे हम बताई। आवे दे। नमस्ते गुरुजी। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। ई बतावा, तू सबे चला आया। अरे, उ सार जौन हरामीवा डुगुआ है, उ कहाँ रह गवा? गुरुजी, उ डुगुआ ना इसे मटके में खूब खेलत रहन, हाँ। हमका डुगुआ खूब मारी थे। खूब मारे ना, हम सब स्कूले चला आए। आवे दे, आवे दे, उनका ससुर के हम बताई, जौन तोहका दू जने के मारत है, तुमका यही से गड़िया छाड़ देई था। खूब मारे हमका तो, कैसे माटी ऊपर मुड़े से धर दे रहे, नहाए के फिर आवत है। आवे दे, घबरा जिन, यही रोदे रोदा उनका, वही हम मार तो मार उनका हम सही कह दे, भाग के नंगे घरे भेजी उनका, परेशान करे लड़कन के। बैठा तू, बैठा, बैठा। कॉपी किताब निकाल ले। नमस्ते गुरुजी। नमस्ते। का हो डुग्गू, तू सब लड़कन आइ गएन, तू कहाँ रह जात है, इतनी टाइम होइ गए? अरे गुरुजी, जौन अच्छा हमका चाप के उल्टा दे रहे, नहीं मटिया हमका मारे लगा लगा के को। का हो, तू तो कहत है डुग्गू मारेन है? इनसे पूछ ले, नहीं हमका दुई जने। हाँ गुरुजी, नहीं। उहे मारेन हमका सबका। माटी उलेरत रहे हम सब, फिर बेईमानी करे तब हम सब मारे। ठीक है, आज तो होइ गवा, आज के बाद इतना लेट पढ़े जिन आया, नहीं नाम काट के हम घरे बहिया दे। नहीं गुरुजी, हम हमेशा टाइम से, गुरुजी, हमका कहा था, गदहा उड़ा था, वो गदहा हमका जबरदस्ती उड़वाए के हमका मारे लागे ने। हम सुना तू दू जने, डुग्गू इतना बड़ा है, तू दू जने छोट है, उतना मजाक डुग्गू जिन करा करा, इनके दिमाग थोड़ा मोटा बाटे। बैठा, बैठा लाइन में। निकाला किताब। लड़का सब केउ कॉपी आपे आपे निकाल लेहे हैं कि नहीं? हाँ गुरुजी, निकाल। जी गुरुजी। बच्चों, हम जो पहले पढ़ाया था, उसको मैं पूछ रहा हूँ, याद करके आए हो कि नहीं? जी गुरुजी। ये बताइए, पहले मुर्गी आई कि अंडा आया? अच्छे, सवाल बतावा तू। पहले मुर्गा आया। युवराज, आप बताइए। पहले मछली आई। डुग्गू भाई, आप बताएं। पहले गुरुजी मोनालिसा आई। का बताया? गुरुजी, हमारे जवाब सही रहा कि नहीं? ऐसे जवाब ना दे के बेहुदा। हाथ वाला ऊपर करा, हाथ ऊपर करा। मारब लाल हो जाए तो। ई बतावा, रावण को किसने मारा? अच्छे बताइए। माँ कसम गुरुजी, कहा थे, हम नहीं मारे, हम पानी पिए गए रहे। इन्होंने दोनों प्लानिंग करके मारे होंगे। अरे बेहुदा, आज ये सवाल है? हमका सब झूठ ना बता दे। युवराज, आप बताइए, युवराज, ये बताइए तुम कि चींटी जो है पहाड़ पे चढ़ जाएगी? 7 साल लागे चढ़े में, कहाँ चढ़े? 7 साल लगेगा? ओ सर जी, इतना ऊंचे पहाड़ रहते हैं, वहाँ चढ़े में आदमी हालत खराब। और डुग्गू भाई, आप बताइए। जी गुरुजी। चींटी पहाड़ पे चढ़ जाएगी? चढ़े तो चढ़ जाए गुरुजी, लेकिन गिरे तो लिपुर जाए। ए, हरदम, हरदम बदतमीजी बात करते रहते हो। गुरुजी, सही तो बताई थे तब, इतना ऊपर से चींटी गिरे तो मरिन जाए ना, नान के ओकर तो जेरे होता। अच्छा युवराज, ये बताइए, एक पेड़ पे 10 कबूतर थे और 10 में जब गुलेल मारा, एक गिर गया, तो इसमें कितने कबूतर बचे? जीरो कबूतर। इतनी देर लगा देते हो। पीछे था। ए डुग्गू, परेशान बच्चे से मस्ती मत। जाने उठाओ। अरे भाई, आओ पीछे, आओ पीछे हुआ, आओ पीछे हुआ। इतना परेशान है यार तू, इतना पढ़ोका हो गया, तोरे पढ़े लिखे सहूर नहीं बा दौरी के। झूठे हमको सब जने मरवावत। देखा था इनके खोज था, उनके खोज था, ई कौन सहूर होता है? का पूछे गुरुजी? सवालवा। हम और भुलाए गए का पूछे, तो चक्कर में। इनके का पूछे गुरुजी, इनके अच्छे से। ये तो एक चुटकी बांध के आए यहाँ। दो चुटकी बांधी। हमारे तो ऐसे ना, हमारे अम्मा बहुत प्यार से बांध अरे यार, हमारा दिमाग खराब कर दे तू तीन जने मिलके। पढ़े को नहीं पढ़ा, नहीं तो तू सब रास्ता नाप ले। मेरे पे पगला हुए। अरे यार, पगलाऊ ही ना, मैं पगलाऊ तू है। हम दूसर बैठ गया है, ना पढ़ेगा, ना लिखेगा, खिसिर खिसिर एका ओका परेशान करे है। पूछा गुरुजी पे बताओ बे हम। पूछा। ये बताओ, अच्छा तुम लोग पढ़ो, हम डुग्गू से पूछते हैं, परेशान करता है जो। ये बताए, भैंस बड़ी होती है कि अकील बड़ी होती है? गुरुजी, भैंस बहुत बड़ी होत है। सारे भैंस बड़ी होत है। हम कहाँ खुद का जाता है बैठा? तंग कर दे यार। अच्छे बताओ तुम, भैंस बड़ी होता, अकील बड़ी होता? भाई। ये यार, तू सबका का, युवराज तुम बताइए। गधा। अरे यार, हम ना पढ़ाए पाउब भाई, हम ना पढ़ाए पाउब एको जने का। अरे यार, काहे झगड़वा करत है हरदम यार? अरे नहीं। आओ पीछे, आओ पीछे तू। गुरुजी, गुरुजी, अरे यार, आओ पीछे, आओ पीछे। गुरुजी, भैंसी के पूछे था ससुरो। अरे हम भाग, भाग जा, हम खुदे ना पढ़ाए पाउब भाई। हमका परेशान जिन करा। गधा के बतावत लिया। गुरुजी कहे ने भैंसी के सवाल पूछे रहे हैं। अच्छा, भैंसी के? हाँ। और आ गया उनके डुग्गू से आ गया। जौन तोरे, उनको छुए ना। जौन तोरे, गुरुजी? तोरे अम्मा जौन सौरिया एक काजल लगा के भेजे है तो का? अरे यार, डुग्गू, डुग्गू तो हियाँ आवा, डुग्गू हियाँ आवा। इनके पीछे हटा। परेशान कर दे एकदम यार। सौरी के जंगल से आया। ये लड़का ठीक है। बहुत ज्ञानी बाबा है। अरे इनके बियाह करवा दी का गुरुजी? भाई परेशान न करे तो हम पढ़ाए पाउब भाई, इतना परेशान करबे तो हम पढ़ाए बिहान से नाव कटा देब। सॉरी गुरुजी, न परेशान करबे। देखब नहीं तोर माई बाप बोला लेब भाई हम। नहीं गुरुजी। हाँ, इतना हम पागल लड़के ना, काहे यार परेशान करे हम। मच्छर रन गुरुजी, मच्छर। अरे मच्छर हन तो बहिने मच्छर काट लेता है। ये मच्छर। भाई, हाथ में हम मार दे भाई। भाई, जाओ ना तो मारो पहले, उलट जाबू पहले। तीनों जने यार तंग कर रहे, पढ़ाई का यार। सबसे अच्छा मैं नहीं गुरुजी, सबसे बढ़िया है कि अब पहले सुना, ये उग्गी फुग्गी जौन है, कल से बांध के ना उबे, के बांधी सी? लेका हमरे बाबू बांध लेन, बहुत लल्लू था हमारे। तोरे माई नहीं का है? हैं? तोरे माई नहीं ना? माई मेरे खेते गए रहे, बाबू बांध लेन, 50 टीम कान का लटकाए दे, हमरे बहुत एक कल से जिन बांध के आधा मूड़ मुड़वा ला तू। ठीक है गुरु। हैं? ठीक बा। अच्छा, तोहार पहले से मोट दिमाग को रहन कि अबे ई बिचुआ में होई गवा? नहीं गुरुजी, खनुआ ज्यादा खाई थी, इमने मोटाई। खाए के अब जी ना, एको जने कल खाना खाए जी ना, नहीं तो मार खा जाबे। ठीक? ठीक बा गुरुजी। हाँ, यही बतावा हो, तू बतावा अच्छे भाई, अब तू दू जने शांत रहा, हम अच्छे से पूछत ही, एको सवाल के जवाब सही नहीं दे पाया। पढ़ाई लिखाई 6 महीने से व्यर्थ हो गया, समझा? पूछा गुरुजी। हाँ, पूछत है यार। 1 घंटा में एक धोती झुरा था, तो पांच धोती कै घंटा में झुरा है? एक दिन में। तू बताओ भाई युवराज। 24 साल में। भैया, तू बताओ तो। का पूछा गुरुजी? 1 घंटा में एक धोती झुरा था, तो पांच धोती कै घंटा में झुरा है? एक धोती 1 घंटा में झुरा। हाँ, तो पांच धोती कै घंटा में झुराई है? अब गुरुजी पिछाड़ दी तरीके और का करी? अरे यार डुग्गू यार, हम तोसी सवाल पूछत है, तू अगार पीछा गाड़ी नहीं पूछत है। गुरुजी सोचे दे, हमारे बहुत दिमाग बात। बहुत दिमाग है, सोच के बतावा, बहुत दिमाग है। अरे इतनी समय नहीं। 5 घंटा में झुराई जाए, 10 घंटा में गुरुजी। अच्छा ये बताओ, तू भात ओत तो नहीं खाता सुबेरवा? मेरे कियो भाते पैदा हो तो धान अरे तबे तो दिमाग मोट होता है यार, तू कल से भात जिन खाए के आया। तो आज सब एको जने दिमाग काम नहीं करता है। हम कहत रहे अम्मा का अपने बजड़ी बना दे, नहीं बनौती चपराई है वो। वो दाने खवावत अच्छे, है। इनके घरे चला जाए, इनके अम्मा से बता दे नहीं तो। इनका बता दे, हुआ स्कूल में बहुत परेशान करता है। ठीक है। ठीक? हमका मारे जाओ, हमका मारो, डटियो। अरे यार। लेके जाबे। अरे परेशान जिन करा, हम भेजत ही तोरे घरे, तोका बतावे, पढ़ाई लिखाई पढ़ लिखबे, दरोगा पुलिस बन जाबे, शादी बियाह होई तोहार। हाँ गुरुजी, एका पहले पार हम तो पुलिस बन अरे यार, ऐसे नहीं कि मरबे तू। ये हमका मारा ना गुरुजी, बंद कर खूब एक गाल लाल कर अरे भाई, हम मार दे, पर लड़ाई जिन करे, बिल्कुल लड़ाई जिन करे। अच्छा युवराज, तुम बताओ, तो इनसे छुआ ना, इनके पीछे हुआ, पीछे हुआ। तोरे चड्ढी न, पैंट नहीं बांधे? ए भाई। फिर यार इनका खोजे लागे तू। तोरे खुजली भैया का गुरुजी कहा था छुआ से, चलो, बोल ले। डुग्गू यार, कई लड़के खोजत रहा था हरदम। चड्ढी लाल। तोहन तो कहा गुरुजी, ओमन छुआ जिन, खुजली है करे। अरे जो लेके छुआ था, ऐसे खोजत था तू जने। लड़ाई ना करा भाई, ढंग से पढ़े को तो पढ़ा। नहाते ही नहीं, पर गंधात जाए। तू एहमो काहे खुसुर खुसुर चला, तू अपने पीछे में रहा। ठीक बाबू। इतना परेशान क्यों जिनका? गुरुजी, कौनो बढ़िया सवाल पूछा जो याद होए। तोहका तो एको सवाल नहीं बता पाया। नहीं बताऊ अब के। अच्छा, एक सुना, तीनों जने सुना। डुग्गू, युवराज, आप भी सुनिए। एक मुसलमान था, वो गाड़ी से रफ्तार में चला जात रहन। जी गुरुजी। मिठाई लावे। जी। ई बताओ, चूनी ओके कौने मुड़े? तीनों जने बताओ सोच के। अरे, अच्छे के मौसी के मुड़े। अरे यार, ये मजाक हम अरे, अम्मी को उड़े। नहीं, अरे, गुरुजी। दीदी के ऊपर उड़े। अरे यार, जो हम तो ना पढ़ा पाओ भाई। अरे, ऊपर उड़े। कौन मुँह जात रहा गुरुजी? हाँ। दक्षिण मुँह। दक्षिण मुँह जात रहा। तो दक्षिण मुँह जाए तो हाँ। उत्तर मुँह इनके मौसी घर पर रहता, तो दक्षिण मुँह से जाए तो चुनिए तो यूं भागे। अरे यार, तू मौसी के नहीं पता तो चूनी से मतलब है, ये सब नहीं मजाक वाला काम करे का है। हम सोचे समझाए दी ताकि एक दिमाग के समझ में आ जाए। अरे लड़ाई, लड़ाई, लड़ाई जिन करा, लड़ाई जिन करा, बिल्कुल लड़ाई जिन करा, लड़ाई जिन करा, पढ़े को पढ़ा भैया, नहीं तो कल से पढ़े जिन आया, ठीक है? देखा हम कितना बढ़िया बताए ना गुरुजी, सही है हाँ, ना? सही बताए, सही बताए भाई। देखे? हाँ, हाँ। सही बताए नहीं, तू बिल्कुल सही नहीं बताया। चाउर सीख लिया, तो हाँ, लेकिन मारा ना भाई, ई गलत बात है, वो छोट के है, ऐसा नहीं ना। मिनीडर है हम, तोका मालूम बा? ध्यान से पढ़ के बताए दे, सारा सवाल का, ओका हम मनीडर बना दे। जी। ठीक? हाँ, गुरुजी, हम एक सवाल इनसे पूछबे। हाँ, पूछा। बताओ दे जानी। हाँ, पूछा, देखी था। ए, पगल अंडी के। अरे यार, अरे यार। हाथ, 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 हाथ। तो ना, पूछा था यार, न बता पाए तो हम बद्दिल छोड़ देबे, जान ला। जैसे एक आँखी से 1 किलोमीटर देखात है, तो दोनों आँखी से कै किलोमीटर देखाए? 5 किलोमीटर। 5 किलोमीटर की दूरी का तोरे हुआ, कहू बैठी आए का? हाँ, तोरी अम्मी बैठी है। अरे यार, तू सबे पढ़त गए हैं, हरदम। गुरुजी हो, एनन सारन गधा का जिन पढ़ावा करा, एनन एक काम करा। तू गधा। ए, देखा भाई, लड़ा जिन, एक काम करा, हम काम दे देते हैं तोका सबे का। जी। कल बिना। जी। हैं? जी गुरुजी। हाँ, काम लिखा। पेंसिल ला। हमार पेंसिल यार। अरे, अरे, आपे तू निकाला ना, आपे निकाला। गुरुजी, दूसरे का हरदम हेरत रहा था। हमार चुक गए गुरुजी। चुक गए तो छोड़ा। खाए डालेंगे गुरुजी। हाँ, देखो। बहुत मोट दिमाग का है यार। खाना ना, मैं तो स्कूल में तो हुए पूरे पेन चबाए डावत हैं। काम लिखा। लाए हैं तब। बोला, बोलते लिखा। बोला। तोका का से ज्ञा तक लिखे का है पूरा। जी गुरुजी। ठीक? जी। और तोका 1 से 10 तक पहाड़ा लिखे का है। युवराज सिंह, तोका अ आ इ ई मंत्र लिखे का है। अब होइ गया छुट्टी। जी गुरुजी। ठीक? जी। कल नहा धोए के चूनी ऊनी कटवा ले हा। जी गुरुजी। हाँ। अब भात हो तब जिन खाए के आया। भात नहीं खाबे। हाँ, भात बिल्कुल जिन खाए, अपने अम्मा से बता दे हा। बहुत पागल एंडी है, हमका पागल बनाए देती हैं अपने का। और तू हो नहा धोए पैंट वैंट पहन लेकर आ यार, स्कूल आवत है। नहीं, बहुत गंदा है, मिली चड्ढी लाल बना। मिली अच्छा अंग्रेज का औलाद ही है। अरे यार, तू बहुत परेशान। इनके घरे भाव रहन दे जाता नहीं तो। कह दे, हमका सिर्फ तंग कर देती हैं। गुरुजी। हाँ। सस्ते, सस्ते। अरे यार, बोलाऊ तो नहीं आवत यार, का बताए कितना पढ़ाए पाऊ हम। गुरुजी, हाँ। खत्ते, खत्ते। भाग अच्छे, भाग, भाग।